बतावा दादी, मोबाइल के चलाइ लेत हुआ? चलावत। वैसे ले रहत हो हथवा में। देखा ना। हाँ। तो समझ लेत हुए में। अब का बताई, अब नई नई मोबाइल में सर हैं, कुछ समझ लेत है, जाना? समझ लेत हो? हाँ, कुछ समझ ले। का का में कुल, पूरा कुल देख लेत हो? ना हो, हमरे ना आवत। का देखी? अब हमरे टीका चापा नहीं करत। अब की गई कहाँ का गाय है, के का बंद हो जाए। ना, देखा, ये है तमाशा। तब सीखे ले, तो पहले तो सीखे चाहे, तब मोबाइल ले चाहे, पहले तो मोबाइल लेके देखावत हो, मोबाइल चलाए थे। अब मोबाइल चलाए तुहे जानत हो। अब का बताई, डर तो बहुत लागत है मोबाइल चलाई। मोबाइल सब देखी देखी। देख, देखा मोबाइल चलाई, तो फिर का करी? कतौ दबाई दिहे तो दब जात हूँ, हाँ। भाग जाए। मोबाइल हो। हाँ, भाग जाए, ना देना मोबाइल से। अब जाए दे, पहले सीख ले खूब, जब आ जाए तब मोबाइल चलावा। हाँ, अब इहे तो बात। ये लिहू का मोबाइल ये? हाँ, ये मोबाइल ये। अच्छी बा। हाँ। कितने में पाओ है? अरे, ई 10-12 हजार में पाए। 12 हजार में? तब ये तो बहुत सस्ता पाए है। का कर पता ना, पुराना रहा कि नहीं है, ये दिन तक कहाँ ले चलावा। हमका दे बचवा, हम सीखब, और अब सीखब, जौन सीखब, तौन सीखब। जाने? चलावा, ऐसे चलावत रहबू, आई जाए। हाँ, ला, ला। चलावत रहबू, जब चलबू सीखबू, तो आई जाए। ऐसे मऊ सब सीख ले रहे कि? हाँ। तब का? तो बताए दे कौन, कैसे दबाई? दबावे क्या? खाली अंगुरिये तो छुआइन के में दबावे का होगा? दबाई यही से हो जाए। दबाई दुआ देखा, देखा नहीं है। दिखाई आ गया। तब ऐसे ही चलत रहत की। तो ऐसे कखे आए ही। हाँ, ऐसे चलावत रहत। बढ़िया, बढ़िया जौन जौन सीन आवे। ना, अब एक बना दे। अब का करी? तब तो ऐसे मोबाइल में सब बिगाड़ देगी दादी रे। हाँ, का? कौने कंपनी का मोबाइल है? अब ये इतना पढ़े हो तो का तोहरे लगे अनहर हो के बैठ। तो बदल ले हो तू, हमें तो कम ठीक लागत, हम सोचे थे हमरे मोबाइल से बदल ले तू, हमार लग देख तू। हाँ, दे दे। हाँ? दे दे, ले ले। हला ला। एका हमें दे तू, हमारा ला ले ले तू। हला ला, ले जा। वो बढ़िया मोबाइल बाटे है। अपन मोबाइल। ऐसे महंगा बाटे, अच्छी बा। ला। ई तोहरे चलाहू नाहीं आवत है। नाहीं, हमरे चलावल ना। जा, इसी बकाए के ले लेबे मोबाइल ही, अब चलाहू नाहीं जानती, का करी मोबाइल लेके। तुहे मोबाइल ले ले ना। हाँ, तो जा ले ओमे जा। चाहे जहाँ दबबू, बढ़िया मोबाइल है तुम्हारे लिए। चलो, ठीक बा। तो तोरे समझ में आए। का बताई? का भा? का बताई हो? बस दुखधम बाऊ का? दुखधम तो बटबे की करी। जाने, जवन ये है अपने नैहरे। अच्छा, भैया से लेबू का मोबाइल? अब जब राखी बांधे, अच्छा। जाने, जब राखी बांधे, तो राखी बन्हाई तो कुछ देबे करी। हाँ। तब भैया से दे है भैया, हम का देबे, एक मोबाइल दे दे। हाँ, सही सोचे हो दादी, वो मोबाइल ये तू ले ली। अब देखा, जब उतना बजट का होए तब ना। अरे देही तो राखी बना अपने हिसाब से देही, जो जितना उनके बजट रहे। अब तू थोड़ो कहबो हमें इतना महंगी वाला मोबाइल दे। अरे हम अपना वो अपने खुशी जौन देही तौन ले ली। अब पता लग जाए छोटकी चिन्हाई दे लड़के वाले। नाही कह हमारी इच्छा बा कि बड़की मोबाइल ले रहे। ई ना वो चिन्हा दे तब का कहबे? तभी का तो दिन चलाओ तो मरो मना कहा। ना चलाओ बड़की मोबाइल। ऐसी बहकाई के ले ली, अपन चलाओ। अरे तो का वो गदेला है, तो उनका बहका देगा ना। अरे बाप गदेला का, एक ही बुढ़ापा मोबाइल चलावत है, देखत ई ना जौन कहा था, तू बहका के, बहका दे। जब बहके लायक रहे तब ना। नाही बहक दे, कहीं चलम दे देबे। और ये तो हम तो बहकाई तोहके बहकबे। अरे तो हम सोचे, अरे सोचे हमहू दे देबे ना। अरे आज युग में बड़ा सब जानत हो, एक से एक नन्ही नन्ही लड़कियाँ ना जानत दादी, जेका ले के रहत ना, वो अपन फुसलाए के रह, कह तू ले लेत है। एक एक लड़कियाँ जौन है, छोट छोट तोहका हमका पढ़ाई के लम्बा कर दे। हाँ, पढ़ाई नहीं, जेका जौन चीज लेके रहा, तू मिलाए रहे, मिलाए रहे, मिलाए के ले ले। हाँ, तू हमें सिखावत है कि हाँ, जाओ मिलाए देहु, उनका बहकाए देहु, हाँ, वो बहक जइहें। नात पोता उनके हैं तो बहक जइहें। अरे, आए पागल हैं। पागल ना है दादी, ता जब तू कहा तो मत चलाओ। हमें पागल तो तोहार दिखात। अब पागल तो हमें तोहार दिखात है, कहत है। हाँ, ऐसे सिखाई बुद्धि पुरानी माया। उनके से जब बहकाओ तो बहक गई हैं। बहकही ना, जब तू बतावत हो रखिए बांधा तो तब कुछ देबे करी। तब ऐसे अपने बहतरक बहकावत का? नाही, उन्हें का हम राखी बांधे आई, उन्हें बहकाओ। नहीं, जौन कहत हो अपने भैया के भले राखी बांधे जाओ तो ना। तो ना अपने भैया के बहकावत का? हाँ, जब पूछे थे हम तो बताई थे, हम, हाँ, ई जौन तोहार इच्छा के है, अपन इच्छा से दे दिया, मांगा, हम न मांगे नहीं। बहकाव तो ना। नहीं। तू बहका तू ना, हम ना बहकाव तक बताई दे ना। तो होई बहकाई, बता दे, हम आपा है, कहाँ चला जाए? ना, और हम का? सहूर बताई दे, और अपना सहूर कतरिया था कैसे? काहे कतरिया था? तू बुढ़ापा हो, हाँ? कहाँ चल जाए? हाँ, हाँ, हम बुढ़ापा है, मने हमार भाई कहे, बुढ़ाई जाए में बहिनिया कभो ना एतना बहकावत है, एतना ना ओकरे खास रहा, नहीं एतना शौक। अरे देखी देखा, हमरो मन शौक हो गया। अरे देखी देखा। सुना। हाँ। अब कहा था देखी देखा हमरो मन हो गया। तो बुढ़ाई दा तो देखी देखा ऐसे जब कुआं में कूद दिया अब। हाँ? कुआं में थोड़ा के, तू इतना पागल थोड़ा कुआं में कूद जाए, मोबाइल चलाओ ना तो मने जाए कुआं में कूद जाए। अब कहा था उहे कि हमार मन कर दिए। अब बतावा, अब तब वो का कवन शब्द हमका लग गए हैं, हैं? का करे? बहिन, तोरे नात पोता न तो अब बुढ़ाई गए, तो का तोर शौक लागत है, हैं? तो वो कौनो अपशब्द हमका बोल दे, तब हम का करब? तब तो हमारे गोली लग जाए ना। नाही, इतना थोड़ो बाटे है, मामा सब समझदार हैं। इतना थोड़ा तो हम बोली, एक बात बोल रही हैं। मान लो तोहरे बतिये के हिसाब से अपन जवाब देही, जो उन्हें दे के रहे, देबे करी। और न मिले तो तू हमार मोबाइल ले लू, एका हमें दे दीही। ठीक। ठीक बा ना? ठीक। तब का, एका तोहरे चलवाहू ना आए उठे, और ओका तू ले लेबू, तोहरे लिए सही। चाहे जहाँ दबू, तू चालू हो जाए। अब एका तू लेबू, तू बिगड़ू सकत है, और तोहरे समझ में ना आवत है। लेबू का बे मोबाइल ओका? जाई लेत आई। अब दे, तो तोहार मर्जी है, हम तो ले लिहू बहकाई के। इसे तो तोहरे समझ में ना आवता, एमे अवधि के हाथ ना आवता, का करबू एके? अब जौन नगद है, तो का बहकाई देहू, हम बूढ़ा बहक वो में आवाज आवत है। बूढ़ा तो बहक ही है, कहे ले ले भाई, ले के दे हमका। अब कवन थिमाबू तो तोहार मर्जी। हाँ? 17 ठे थोड़ी धरे, एक ठे हमरो बा, उहे ओका हम तू ले ले, का हम दे देते। पता ला कुछ कतौ घूरे उरे में नाही। हाँ, फंसे उसे रहे, वो चलाइत हमहू। बूढ़ा थिमाए दे, बूढ़ा थिम नहीं है। भाई जाना था कि आगे पागल हैं। हाँ? जौने बहका दे, तने बहक गई हैं बूढ़ा। इतनी पागल ना है बूढ़ा। अरे, हमहू जानते बूढ़ा एकदम चालाक है। बूढ़ा इतनी पागल कमजोर, ये तब मोबाइलिया काहे ना चलाए पावत हौ, कमजोर हौ नाई। आज का करे? मोबाइल तू चलाए नाई पावत है, देखत है, बटन टीपे के बा, इहाँ टीप देत हौ, इहाँ कहत हौ, चलते नाई ना, वही मारी हम के तू हमार ले ले का हमें दे दे। तोहाँ देखावत है, देखा, तो तोहार हम बुद्धिया समझत रहे कि कितनी तू कमजोर हौ, कितनी बूढ़ा कमजोर है, जानू। हाँ, और हमका इतना कमजोर अच्छा, इतना चालाक हो तू? चालाक मेरा जियत कैसे? अच्छा, हाँ? हमें का मालूम तू इतना अंदर से चालाकी करत हो, हमें बुद्धू बनावत हो, उधर मोबाइल चलते नहीं चलावत ही, ई नहीं आवत, आवाज नहीं आवत। यही नाते हम तुम्हें अच्छा कि ये कहा करे, तू हमारे ले ले, हमें का हमें दे दो। चाहे मोबाइलिया, टेंशन वाली बात हो, जिन ले हो। हमें टेंशन फेंशन आए हो। हमार और महंगी मोबाइल है। अब ई तोहार ई तोहार 12,000 खौ कहा था है। अब तोहार 20,000 का है। ओ, और हवै है। हम भूल गई है, 20 के ऊपर ही लिहे रहे। अच्छा, जा दे, जल्दी अब देखी। चला, ठीक बा, हम तो, हाँ, हम लेके आवत है, एक मोबाइल हमें दे दो, का तू ले ले। पहले जा, तोहार मोबाइल हम ले आओ, देखी तो। हमका बहकावत हैं कि हम 20-25,000 का, 50,000 का यहाँ से हमार केनिया से मंगाए है। तेरे मेहरारू की केनिया से मंगाए है, ये है 50,000 का मन, ये चीज जिसको दिखा है, मैं जिसको दिखा है। पहले ले आवत हम कहाँ बताए, ले आवत बताए, उनका 50,000 का हमका बहकाए हैं, आवत ही हम भरे बाजार में नन का भद्रो करे था, का जानत रहे कि हाँ, केहू क माई बिटिया है, और वो केहू क माई बिटिया है। आवा लेके मोबाइल ले तब हमें फंसावे के पाई, हमें न पहले फंसावे तब हम देखा। आज के जुग में चतुर न रहे, चालाक न रहे, त का का मनई कइ नहीं है, रामा जाने, भगवान जाने। कितनी आज के जुग में कितना कातिल मनई है, कितना नंबर एक है, कितना डुप्लीकेट है। बारे जमाना बार बार हम कैसन बजा बतावत हैं। मैं एकदम पागल समझ गई, पागल।